पानी वानी पिए के लाओ रे। ना, पानी ना पीबे, प्यास वास नहीं है। हाँ। खाना खइबे, खाना। ई बताओ मामा। हाँ। मामा, खाए वाए के नहीं चले रहे हो? खाना वाना खाए नहीं चले, हम पानी पी के चले रहे हैं। हाँ। हाँ। तो और सब घर के ठीक है? हाँ। मामी वामी ठीक है? हाँ, हाँ। तो मरे वाली है मामी। मरे वाली है मामा, कि तू बफर लगवाया है ना हम। हाँ। ये तो तू निकारे खाए वाले में चलियो कि परसे खाए वाले में? निकारे खाए वाले। तो मामा रुको। हैं? तू यही ठी बैठो। हाँ, हाँ। रंगीलाल, तू यही ठी मामा ठी बैठो, हम देखी थी तैयार है कि नहीं। ठीक, जाओ। देखी तैयार होइगा कि ना, गोहराई दिया मैं निकारे खाए। निकारे खाए वाले में जइबे हैं, निकारे खाए वाले में जाए और का। हाँ, तो नहीं। मामा। हाँ? चलो निकारो खाओ। रुक जाओ मामा, बैठे रहो अभी। ये आलू ही का पकड़ो। चलो निकारो खाओ, चलो, चलो। हाँ, चलो यही बोल रहा है। ए मामा, रुको, धीरे धीरे चलो, हम लिए चलो। ए मामा, उधर से ना जाओ, इधर से आओ। हाँ, चलो खलियाओ। हाँ मामा, आई जाओ। आओ यहाँ। इधर आओ मामा। मामा, तू यहीं से बैठो तो बताई हम। हाँ, हाँ, बैठो, बैठो। बैठो, बैठो, अब निकारो खाओ। अरे सारे पैसा कहाँ खाई थे? ए, हमार चम्मचवा भाग गया रे। ए, भागे ना, भागे ना। अरे रे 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 रे। का है रहा? मछरी पकड़ देता है। मछरी? यार मामा नाई खन तू यार। मामा है, मछरी खवावत है। ए रंगीललवा, हमें काहे मारत है रे? ई खाए के माने खवावत है। बाय, हम कहे ना निकारो खाओ, बैठो यही। ए, चुप। जब ठंडी के महीना में आई है, तो उनका के बनाए के खवाई? कोई ना खवाई। ठंडी के महीने में आए रहे, हाँ। हम बैठाई दिया, हम कहे, हाँ। लियो, और यही निकारो, और यही खाओ। अच्छा। हाँ। ठीक। ठंडी के महीने में काहे और तो के बुलावा रहा? कोई नहीं बुलावा। आ जात हैं इनके घरे, अटते नहीं है यार। आओ, आओ, बैठो, बैठो। तो मैं यार, रुको यार, चौकी बैठे दो। बैठो, बैठो। का बात? ठीक है। और तो हाल चाल ठीक है? हाँ, सब ठीक है। हाँ, पड़ोसी वड़ोसी का तोरे हाल है? ठीक है यार, जो हमार मलवा रही ना यार, हाँ। एक बार भी न लुटकी। वैसे का था यार, लेकिन नौ लड़की एक बार ये बताओ यार, हाँ। हम ये समझ में नहीं आवत, वो 3 बार हमसे मिले आया यार, हाँ। वहाँ के नौ लड़की हुई गए। हैं? और यार तू, हाँ, हमके 1000 चक्कर मिला, तोरे एको लड़की आ गई। वही कोनो बात यार। और भैया? ठीक है। एक बात पूछबे रहेन यार हम तोहसे। बताओ। समझ में ना आवत है यार हमरे। बताओ। कि तू यार पानी काहे पियत हो? पानी काहे पीत है? पानी हम यही लिए पीत है, ठीक है, कि पानी हम खाए नहीं सकते।